माई मारे है रे? हम ना मारी, छोटकी कूद गइल माई के ऊपर, आ। हाँ, छोटकी कूद गया ना? छोटकी? हाँ? काहे मारे? हे देखा, हे महारानी के, ए ना भाई सुतल है। अरे मोरी माई रे माई, एतना बेला हो गल। को हे महारानी, ए। हाँ। ई कैसे, तू कैसे सुतल हो? तबीयत खराब है। हैया हो गल तोरे? का भयल है तोरे की तबीयत खराब? मूड़ पिरात अम्मा। मूड़ पिरात। तोरा मूड़े के ठिकल बतावा ना, बर्तन मजले हो, ना झाड़ू मजले हो, ना कोनो काम कइले हो। अबहीं तो करे लायक हऊ, तनी कह देवल कर, कबो बेटिया पतोह बीमार रहल करे। तोरे लाज शरम नाहीं लगत है, तो हमार करे वाला निहारत है कि तू करे लायक हऊ? देश लाज मन शरम कवन चीज के हउए? देश के बिटिया पतोह सबेरे में उठ के काम करत है, और तोरे जंगरे में आग लगत है, आके भिखारी घरे का, कंगाले घरे का आके हमरे नैहर के ताना जिन मारल करा रानी हमेशा। बनल है। ए दीदी, जब देखा सुबेरे हमेशा काव काव करते रहा। ये काव काव करत हन, दूसर केउ ना करत है, ताना मेना मारे नी। का हम काव काव करत है? का हम करत है, ई बताओ पहिले। तू का करत? खेते में हम काम कइके आवत हिला। हाँ, तब भाई एको रोटियो ना बनल ह। हर जोत के आवत है सब। रोज प्याज हम निरा के आवत हिला। हमार तबीयत ना ठीक है ना, हम ना करब। अउरे बदे ना तोहर तबीयत खराब रहा। अरे, ऐसे में देखा तू खर खर दिन चला तो मूड़ पिरात, तबीयत खराब है तो का करी पहले बतावा? तार मूड़ पिरात है? हाँ। अच्छा, मतलब हमने का आइला? हमने नौकरानी आइला ना? नौकरानी है, का समझल अपने आप के? ऐसे पूछा का लेके आइल है जब दिन भर सुतला रहा? का लेके आइल? एक बक्सा लेके आइल, तीन ठे साड़ी लेके आइल। अगर बाप वैसे भिखारी विदा कर देले, का है एकरे? कौनो चीज का औकात ना हो। एक टाली भर के हमरे घर नैहरे से आल, तवन तो हम खेते में हाँ, तोहार एक टाली आयल है, बड़ा अखड़ के का तो केहू कम इस्तेमाल करत ही का सब हमें कही? का? केकरे पर सुतत हऊ? केकरे पर सुतत हई? चौकिया पर सुतत हऊ, हमार बाप दू ठे देले रहल, बेडो देले रहल, तो काहे ना, जब अइली तबे मना कर देल हो तू कि नहीं ना सुते का, हमार बाप देल हउवन। तो लेके काहे गइलू बपुआ ना? फ्रिजिया जौन पनिया पियत हू, हमरे नैहरे हाँ, चला बड़ी धनखा जिन बना। हाँ, हमरा नैहरे से दुई ठे गोदरेज मिलल है, एक गोदरेज एक पुरनका वाला दे देली कि ले कपड़ा सपड़ा धर। हाँ, आइल बतियावा ढेर। का बतियावे ढेर? का बतियावे हो? काहे ना बतियावे? हम ना बनाइब अम्मा खाना, हमार तबीयत खराब। काहे ना बनैबू? काहे ना बनैबू खाना भाई? अरे का सर्दी में जुकाम बुखार है, ना बनाई, बात खत्म। कैसन बहस हुए? कभी काल के कई लेवल करे ना हूँ अपन, उ ना कर सकती। या तो घरे के करवावा, या तो बहरे करवावा के। उ तो जे समय पावल घरवो करल, बहरवो करला। सुना, कमवा करला। इतना लेके आइल ह, ओकर बाप दहेज देहले ह, ओकर काहे ना उनका बाप जब दहेजवा देने इतना लेके एक नौकरो निकालो तो तोरे बिना। तो तोर बाप भिखारी रह ना, दहेज देलेस ना कुछ। हाँ, जे जितना धनका करे का हम खूब जाने से, जल्लू ज्यादा नौटंकी मत करा। बहुत बेसी बने नी लोगन। अरे हमरी माई कहो, मम्मी का है, एकदम कनेक्शन नार, एकदम जिंदगी है। सही कही ना, तू ही मन बढ़ैले आऊ, जानू, एकदम पागल हो गलीला हम। तो हम भी सोचे ना कि चला गरीबे घरे के लड़की हो, आई त कायदे से रही, इज्जत से रही, नक्शा है, नाक पर हम गुस्सा कहत रहे, जब गए ले देखत तबे कहत रहे कि नहीं मम्मी, ऐसन काम जिन करा। हम्मा का पता? ई बहुत छार बादिन लगत रही देखई में। का जाने, का जाने का घर बिगाड़ के आइलू, ऐसन में कहो। हम तो लगत ना। हम थक गलीला, हम बनाई ना, जा बुढ़ा तोही बनावा। हटा। तो खा जा लोगन, हमहू ना खाब, हमहू जल्दी चुप मार के सुता, हमहू जाते केहू घरे जाइब, चुप मार के बैठब, दू ठे रोटी मिल जाई, और तोहरे देखी का करल। तो आदत हो गला मांग मांग खाए के, इनके घरे, इनके घरे। अब उ खत्म। ओकर सुर के तोहू बाजे लगली, उ बाजे तो तोहू बजबी। तोहरा पहले, तोही ना सुबह से काव काव करलू। काव काव करते तो खो, खो, हम ना बोलब, जो देखी ला का करला तो बनावा, जाके बनावा, हम बनावा थिला। बनावा थिला, हम बना के देब, दोनों जने टांग पसार के खा जा। हाँ, पसार पे करब हम। तोहसे तो एकदम जिंदगी उठ हे देखा हो, हई डगरहिया का, वहू का माई होई। सही में बड़का घरे का कौनो इज्जत ना करनी, उ तो माला बड़का घरे का, हई तो भिखारी घरे का, इहो इज्जत ना करता। चला देखे माई लोग का करनी, हम जात हिला घूमब। इहे हमर दिन देखा को हो गल, दू दू ठे पतोह ले अइली, बाजा गाजा से बियाह करे गइली कि अरे चला हम सुख के रोटी खाब। अइसन पतोह भगवान करे जे सात दुश्मन रह, वहू के न मिले। देश के भिखारी घरे आया के, आया के कुलिया रानी बनल है। उहाँ माई लोगन खेते में जा जा गांड रगड़त रहनी, यहाँ आके हम बेवकूफ बनौले हैं। बतावा, ई हमार देखा तक तू जवान हो, हट्ठा कट्ठा हो, आज तक हमार आदमी हमें कबो नाई कहलेस। एकदम जिंदगी बोल के इन्हें से बनाई खाई तब समझ में आई। का माई, का हाल? का भा? का भा? ना देखत है, तहलन का मेहर अपरबल हो गइल है ना, अपरबल छोड़ले है का, बहेला उन्हने के एकदम से। का बतिया बताइए? का बतिया? ये देखा चूल्हा फूका जात है बुढ़ाई में, यह बतिया। तहार अलगे खाए के मन हो तो बनावत हो। अलगे खाए के हमार मन है ना? हाँ। तहार मेहर, इनकर मेहर, एकदम हमरे कपारे के एको बार ना छोड़त है, बीन ना आवत है इनको। तोहरे मन खाना ना बनत हो, बना लेने का है, कौन दिक्कत? हमर लड़को ओई में कर, हमरे मन का नाही, तहार मेहर जौन है ना, सुतल ह। कुछ ना करत, भिखारी घरे के आके यहाँ रानी बने चाहत है। रात भर जागे सुते ने। हाँ? उ रात भर जागी तो दिन भर सुती तो बनाई के? तब कहत हू तो कि बेना, बेना, जौन पतोहिया बेना बना दे, बेना बना, रात भर बेना बनावत हिन उनने। बेना के के देथिन बना के, कौने माई के ले जाथिन देवे? अरे, उन्ने बिजनेस खोले हैं। बिजनेस खोले हैं? हाँ, आ गर्मी आवत हो ना। हाँ, तो वह तो बेना रात भर बिनिहैं, हमने खिया, हमने खुदे खाना पीना ना देते, तुहें कहाँ से बताई? तो हम बनाई तो खइबा लोगन? काहे के ना खाब? इतना दिन जो ना नान्हे से जो ना इतना बड़ा हो गया, खाते आए। हाँ। आज से हम अलग बनाई खाना, तोहरे मेहरी में तोहरे हाथे के हमने निकला। हमने खा तो। हम तो नाने के बनइबे न करब, जा अपने मेहरी से बनवावा ना, लेके आयल हम आई, नईकी नईकी माई से बनवावा ना। अभी पुरनकी माई के हाथे के ना निक लगत, हम नईकी के माई के हाथे के निक लगी। नाही माई, देख, तै आज बना पकौड़ी और छान ब्रेड। ले, रोटियो ना बनाई, कुछ ना बनाई, ले, नहीं जौन चाहता उ करब, ले, कुछ ना बनाई, वो रोटियो जाते बनाओ ना बनाई, हमें दवाई खाए के हमके। ई बताओ पहिले, तोर मेहर धनिका घरे के रहल ना, आज तोर मेहर हमरे ऊपर हाथ छोड़ देले से, आज हम बहुत तकलीफ, बहुत दूर तक हमरे लौकत हो आज। बप्पा रे बप्पा। तोर मेहरारू हम मालिस, अब तोर मेहरारू का कइले से? ढकेल के खटिया पर हम गइले, मारत हो, बुढ़ाई में मार खाई तोर निक मेहरी के। ये करवावा, अब ये दिन देखे के रह गइल। सासु के धर्म ये है, मार खाए। हाँ? हाँ। दबंग मेहरारू लियाऊ, तब तक कहू, भैया, जौनो मेहरारू अगर जौनो बजक्कड़ रहे, तो जौनो आन पड़ोसी जौनो लड़ाई जौनो थाम ले। तो हम जानत रहे, हमही से लड़ी आके। तो भाई, अब लड़बे तब हम न जानत रहे कि तोहई से लड़े। करे तो नहीं, हमार लड़का है, अपनी मेहरारू को डांट ना सकत है, ऊपर से कहत है, अब ठीक करत है। अरे, डांटे त हम लोग मारे लागे तब। तब तो नन्हे के अंदर पावर ना बा, जा तो नन्हे अब मेहरारू का रखबा, जा अब हम खाना ना बनाई, कुछ ना बनाई, अब तो नन्हे हम ये दिन देखावा है अब। जात खाना पीना। हाँ। आज लगाओ संझा के ना बट्टी और चोखा और दाल। हाँ। अलगे बनावा खावा जाए। अरे जाके उन्हने की मारा कुल मिला, मारा दुइ दुइ केहुनी निहुरा के। मारी जाइए, केस फौजदारी होए, आवे हमने के ले जाए जेल में, हमने जाए जेल चाहत तू तो ना हमने जेल में चला जाई। तो नाने खुद मन बढ़ौले, इहो मन बढ़ौले तो, कहे, तू तो भिखारी घरे का आइल ना, ओके तो डांट अपने अख्तियार में रख, मान लो वो दहेज लेके आइल ना। भिखारी ओकरे घरे वाले हैं, नहीं हमने थोड़ा भिखारी है। तोरे ऊपर हाथ उठाए हो ना? हाँ। ओके हम इतना मारब, इतना मारब, इतना मारब ना। हाँ। तो चाहत हम जेल में चला जाए ना? नाही, जेली में उन्हीं के मार के डरवाओ, डरवाओ बदे कहत है। अच्छा, जा, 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 जात है हम नदी में। नदी में जी नहाए जात है। अरे, अपने मेहरी के डांट पहले, ना डांटबी तो आज के बाद हम खाना पीना कुछ ना बनाई और फिर खा के अपने से चल जाब। ए, पहले सुन हमार बात सुन, अपने मेहरारू के ओके डटबे ना, वही के साथे वो बिगड़ जाई। तू खुदे बिगड़ी है। कितना मारी, एक दांत मार रहे, गऊ छोड़ावे, हाँ? खाली डरवाओ, मार के ना, डरवाओ खाली। हली, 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 डंडा ले। हाँ, तू चढ़ाए बढ़ाए के हमें भेजा और हम माराई। आज से अगर नौ लोगन मरबा, तो हम तो नाने के खाना पानी बंद करके हम चल जाब नैहरे। अब हमार का इतना थोड़ी, हमार माई बाबू मर गल, माई बाबू मर गल, भाई भौजाई हमार लायक है। तो न देखब, अब ले तो न मेहरी के लेके रहा, हम ही चल जाते ले नैहरे अब। जा। आज इनके सबके जवन है ना, मार के जवन है, खाली जवन है, सुते थे, मार खटा दे सारे। ए, बाहर निकल। का? रंजनवा? का, कैसन माई मारे है रे? हम ना मारी, छोटकी कूद गइल माई के ऊपर, आ। हाँ, छोटकी कूद गया ना, छोटकी। हाँ? काहे मार? काहे मार? काहे मार? अबे मर गए। खबरदार। वो कूद डाली है। हरामखोर, भौजाई पिटात तै देखत है, हाँ? अरे, हमने ना बोला थे, एकर मतलब तोने जवन है, वो एकदम शिकारा पे चढ़ गया बे। हमार देखा, मूड़ पिरा तो सूत गईली है, और गरीब फेकुआ घर के यो बना देनी, धनिका खातिर हम एक बोरा सामान लेके आए ले, ती लेके आए ले, एक बोरा ना काल रहली, एक ढाला काल रहली भर के आल है। का दी भैया ना, इनका मार भगा दी। हाँ? हाँ। हे, खबरदार से, कानून एकदम सख्त हुआ, ठीक है? एक चीज बता दी, कोर्ट मैरिज से एके भगावे के मतलब हम चला जाब अंदर। गाल फाटत ना? हाँ। हाँ, सब तोहार कौन कोर्ट मैरिज से आ? तोहार माई नाचत नाचत होइहन, उनके घरे ओरहन देत होइहन, या करत होइहन। करे काहे माइक मारे टंगी? माइक, आय हो मैया। माइक मारे है? ये कूद गई है, हम थोड़े को ले, हमें भगा देनी घर में। तोहार माई को ऐसे सहुरवा बा, देख लिया। खेते में प्याज निराई के आए हैं, हाँ। थकल मानल आए के बैठली, ऊपर से सुबह से काव, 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 बस कावे काव करत रहली। काव काव करे तो मुँह में जो ना खनवा हुर दे होते, बंद होई गो, हाँ? हे काव काव, अब है। हाँ, हाँ, दे सकतू मारा तू। ये तो माचो। ओ! मल्लेस, मल्लेस। बहुत तगड़ मारत है यार, ई तो बहुत बढ़िया। मारत है? और का? आवत ही ना, माँ आवत ही। ना, जा कोर्ट मैरिज से बियाह करे, मामा ले जाके अंदर डाल देता। हम कुछ ना कइले, अरे, हमार कैसन होए नौटंकी? कैसन नौटंकी? अरे, मूड़ अउगा पिराए लगल त का करी? अरे, अरे मूड़ है पिराला, कौन मूड़ है? ए, नहीं, काम करा, ले जा, सीधा पहुँचावा। हाँ, काहे पहुँचावा, काहे पहुँचावा? और वो पहुँचावा, काहे नहीं? हम माई से पूछ ले। हाँ, माई से पूछ। तो नहीं हटा, हम अपन जल्दी सर्च मार लेके कहाँ, अम्मा, कहाँ? कहाँ? नहीं, ये तो इन्हें चाहिए, तो हम जाब। अरे, तब तो ही चल जा। ना, ये नहीं चाहिए। ये नहीं चाहिए, ये नहीं चाहिए। भगाओ, भगाओ। इन्हें ना तो कह दे। निकल, माई और बेटवा का ना जेल में चक्की पिसवा देले ना, तो असल माई बाप के। अरे, ये बाप पे निकल तो ना, चल। अरे, चल, चल। अरे। अरे। ये जा, ये जा। ए बूढ़ा, हम तोहार सेवा करब, हम ढेर के लेके आली ना, और मंगा देब ना। अब मरबी ना, ना? नाही, मारब काहे? हाँ, ये मरले से पहिले एकर देखी देखा, वो मरले से आज के बाद तो मारे मत। हाँ, हाँ, मारे मत। अब मारे ना, चलो, चल अंदर। चल घरे में, चल, जा। इसे दहेज लेके आई हो।